वाले, रुको हो, रिक्शा वाले, रुको, रुको, रुको। अरे, कुर्सी पर चले के हो? कई जने हो भैया? अरे, नाहीं, तुमका देखात है कई जने, हाँ ना? तोका अकेले लेके हम तुलसीपुर चली? अरे, भाड़ा लेबो कि वैसे लेके चलबो तू? एक जन का भाड़ा ज्यादा लागी, दे पैबो? अरे, कितना भाड़ा लेबो तू? 100 रुपया पूरे लागी। अरे, 100 रुपया कहाँ भाड़ा चलत है? पहले बात हमार समझ लियो। हाँ, समझाओ। गुर्रात काहे हो? गुर्राइत ना है, समझाई थे तू। लई जाबे तो पैसा लेबे। हाँ। 350 रुपया मेहररू सजवक दिए के पड़त है, ना दिए तो खाना पानी बंद। तो कोनो फर्क ना है। जाने, एक तो सुबेरे से बोहनी नहीं भया, यह कमान है, यह 70 रुपया है। कुल मिलाए के हमें तुलसीपुर पहुँचाओ, चाहे तू कमाए हो, चाहे ना कमाए। 100 रुपया लागे, क्योंकि 350 भरे के पड़त है, एक सुबेरे सुबेरे मिल गए। 100 रुपया ना दे पइबे। तब ना लई जाए पइबे। लई कैसे ना चलबो? ना हो पाई। लई चले के पड़ी तुमका। सुनो। भीड़ है कयामत की। अच्छा। वह कहावत है, बोहनी ना बट्टा। हाँ। लेकिन अब कहम ना पूरा बतिया। हाँ, तो बतिया सुनो का? यार, हाँ, कहीं ना, बताओ तू। कहीं ना सोमवार है, ले चलो पचपड़वा, तुका 500 देबे। अच्छा। और हुआँ लेके गए तो कहीं, भैया, ऐसे ना पैसा जब हम है ना। अच्छा, अच्छा। और बरखा चलत है, रुक जाओ, गन्नवा काटब तब दे दिया। अच्छा, अच्छा। ठीक है? यही चलबो? तू लास्ट कै रुपया देबो? अरे, अब का बताए, 50 रुपया ले लो भैया। ना जाए पाए भैया। अरे, ऐसा ना करो यार। एकदम 70 रुपया अगर होए तो बैठ लियो। अच्छा, चलो ठीक है, ले लियो भैया, 70 रुपया। नगदे लागी। अरे हाँ, हाँ, ले लियो। चीन्हा बनिया जीव के खातिर कभी सुबेरे सुबेरे बाजे न। अरे, अब ले लियो तू बस। बैठो। हाँ, ठीक। जिंदगी की